वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। आवत है, स्टेशन पे ट्रेन आवे वाली होई, लगत हमार गाड़ी छूट जाई, हम घरे जाए ना पाई। हे भैया, एको गाड़ी ना आवत है हो। भैया, गड़िया त हमहू अगोरत हई। अरे यार, हमें ट्रेन पकड़े को स्टेशन पर से, लगत हमार ट्रेन छूट जाई। हमहू भैया ट्रेनिया पकड़े को, काहे चलता स्टेशनवा तक पैदल चली। अरे भैया, हम बैगवा में बड़ी रुपया ले आई यार, के छोड़ लेता। अरे यार, दुई जनी है, क्यों ना छोड़ पाई, चला चली जाए। रहबा हमरे साथे ने? और का? चला। ओ भैया, इतना पैसा का करे बैगवा में लइ जात है? अरे भैया, मोके अचानक घरे जाए के पड़ी है ने, मोर बाऊ फोन करन, कहन लड़की वाले तोके देखे आवत हन, बैंक में जाए के हमें टाइम न मिला, हम कहे घरे चलत ही, बैगवा में रखे लइ चल चली। अरे भैया, हमहू जात हई लड़कवे देखे। अच्छा अच्छा, दोनों जने के एक्के काम हो। हाँ, चला भैया, ट्रेन से उतरिए, तू जा अपने घरे, हम जाती अपने घरे। को भैया, अनिहार होइए, हम कैसे जाब इतना पैसा लेके अकेले? ना जाए पइबे? ना। तब चला, रतिया भर हमरे घर रहा, बिहनिया तोहन छोड़ दे। चला। बाऊ, गोड़ धरत हई। खुश रहो भैया, खुश रहो, खुश रहो भैया। का रे झिंगना, अबहिन का आवत है? उ तो बाऊ धन्य मनावा, आई गए, नहीं तो आई न पाए। हम लोग उहाँ से चले स्टेशन तक पैदल आए, तब जाए गाड़ी मिला, तब जाए आए घरे। चल ठीक हो भैया, ई के ह? इनहू बाऊ हमरे सथवे आए ने, रुपया ढेर ले रहेन, काहे हम अकेल घरा जाए ना पाई, साँझ होई बा, हम कहे चला हमरे घरे रह ले रतिया भर, बिहनिया तोहन छोड़ दे। चल कौनो बात ना हो, साँझ होत बा, जल्दी से गाड़ी ले ले, जो बजारे, बजारे सामान लेके आओ, सुबह में लड़की देखे चले को। अरे चाचा, इन्हें का करे परेशान करबे, तो हम लोग घरे वाला काम देख ले, बजारे वाला काम हम देख लेते ही, गाड़ी पैसा हमें दे दे। दे ना रे, गाड़ी पैसा न दे दे, जाके सामान लावे। ठीक हो बाऊ। अरे राम हो, अरे तो सुबेर होई गे। हे झिंगना, झिंगना। का बाऊ? का रे सारे, तोर दोस्तवा पैसवा गड़िया लेके भाग त ना गए, सुबेर होइया अबहिन तक ना आए। बाऊ, ओके भागत तू काहे घबरात है? ओकर ये बैगवा थइबे कल में तमाम पैसा भरा बा। देख सारे, कितना पैसा भरा बा। ओहो बाऊ, इनमें तो रुपया ना हो। एको रुपया ना हो? नहीं। अरे सरऊ, तू हमें बर्बाद कर धइ दे है। चल सारे, कतौ से कर्जा रिनिया ले, सामान खरीदी, चले को लड़का देखे। चला। जय राम भैया। जय राम भैया, बड़ा देर कइ दिया भैया, कब से तोहे अगोरत रहे। अरे भैया, हम समय से आई होइत, हमरे साथे बहुत बड़ी घटना घटी है भैया। का भइल भैया? हमार लड़का कमाए का आवत रहा, स्टेशनवा पे एक लड़का और ऐसे मिलिए, दोनों मिला आइए, उतरे, घरे आए, साँझ होत रहा, का भैया हम बहुत ज्यादा रुपया ले है, जाए नहीं पाई, हमार लड़का का सुबह में छोड़ दे, एकरे बाद जाए के रहा सामान आने, कहे तोहन लोग जिन जा, हम ही सामानवा लेता होते, पैसवा गड़िया दे दे, हमार लड़का दे दे, सुबेर होइए, सारा अइबे किया, ओकर बैग खोल के देखत ही भैया, ओमन एको रुपया ना बाय। हे भैया, के तू छोड़ा, अपन लड़कवा बुलावा, हम देख लेई तब जाई। ठीक बा भैया। ए सोनुआ, सोनुआ। का बाऊ? ओ मर्दवा, तोहरा लड़का हो, उहे लड़कवा है सार, जौन हमार गड़िया पैसवा चोरा के लेके भाग गया बा। का रे सारे, मारे हमार नाक काट ले एकदम से। तोहार मर्दवा कितनी बड़ी नाक बा, हम देख ले। ए, चाबी पैसा दे हमार सारे लड़का।